का रे छनुआ? वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आने वाला है। का रे सारे, कोट पैंट पहिर के, टाई लगाए, दुल्हा बन के तै कहाँ जात है? दुल्हा बन के? ए सारे, कोट पैंट पहिर के सजल त है। अरे चाचा, हम नौकरी पाई है। नौकरी पाइए? हाँ। तै कथम नौकरी पाइए? सुपरवाइजर है। का रे सारे, एको अक्षर पढ़े न लिखे, तै सुपरवाइजर कैसे होइए? हे चाचा, हमें बहुत लेट होत हो, 10 मिनट बचल हो, हमें जाए के ड्यूटी पे जाए दा हमें। कहाँ जात है रे? जात ही गुल्ली डंडा खेले। का रे सारे, हाथी अस होइए, एक पैसा के लाज शरम तोरे ना हो, गुल्ली डंडा खेले से काम चली सरऊ? तो का करी बाबू? वही सोनुआ देखत है सरऊ, नौकरी पाइए, ओकरे साथे हमेशा घूमत रहे, तू बहेलक बहेले रहिए। पैसा देके नौकरी लेहे हैं नोन। गुर के बे सरऊ, पैसा, पैसा, पैसा देके लेहे हैं सारे, हम देत है पैसा, केतना पैसा देके नौकरी लेहे हैं सारे, हमहू पैसा देब, तै नौकरी लेके दिखाओ। 50,000 रुपया देहे रहेन। सरऊ, हम 1 लाख देब, 1 लाख देब, 1 लाख देब। तुहूँ नौकरी लेके हमें चाचा, दिखावा। 1 लाख देने को तैयार है। एकरे बिना बतियावे क होई। कैसे सारे बतियावे क होई? चल के बतियाओ, नौकरी लेता है। ठीक हो, हम बतिया का बताई। बतियाओ सारे जाए के। देखो नौकरी क्या मिलती है। चाचा, ए चाचा। का भैया सोनू? अरे चाचा, हम ड्यूटी पर से घरे पहुँचत ही हमार मेहरुआ कहा तो झिंगन भैया आ रहन, तुम्हें पूछत रहन, हम कहे चली यहीं लागे मिल ले, का बात हो? ए भैया, तोके हम बोलवाए रहे, हमार झिंगना यार ओहर बहलोन की ना सारा दिन भर घूमत हो, गुल्ली डंडा खेलत हो, उहुक नौकरिया पे लगाए लेते, चार पैसा कमात। चाचा, 50,000 रुपया लागी हो। 50,000 रुपया लागी? हाँ। तनखैया केतना रही? 10,000 रुपया महीना, पाँचे महीना में तोहार कुल पैसा निकल जाई। बात तो तै सही कहत है। हे भैया, लाओ तोरे खतवा में तब ऑनलाइन मार देई हम 50,000। चाचा, उन्हें नगद ले लेन हो। नगद लेने? हाँ। ठीक भैया, हम व्यवस्था करत है। ये झिंगना, साइकिल लाओ, चल बाजारे 50,000 रुपया निकलवा के लाई दे, ना तो नौकरी लग जाए। ठीक बाबू। हम घर आई, पैसा लाई घर दे दे। ठीक भैया, ठीक, चला। हे भैया सोनू, ए सोनू। का हो चाचा? हे भैया, इला 50,000 रुपया, हमरे लड़का के नौकरी अब लगवाए दे। अरे चाचा, तोहरे लड़का के नौकरी लग गई, जात ही कोट पैंट लाई दे देबे ना, बिहान से चलिए हमरे साथे ड्यूटी पे। ठीक हो भैया, चले झिंगना घरे। हे चाचा। हाँ भैया। हे कोट पैंट ले ला, अपने लड़का के कह दे बिन्हई 8 बजे ड्यूटी पहुँच जइहैं। ठीक भैया, हम ड्यूटी भेज देबो के। बाबू, जात है ड्यूटी पे। खुश रहा भैया, खुश रहा, जा अच्छे ड्यूटी करे। हे भैया, तोहार कौन लड़का नौकरी पाएस है? हाँ भैया, नौकरी पाएस हमार लड़का। अपने लड़किया को इस बियाह करे बदे आ रहे? तू तो ड्यूटी पे हो भैया। चलता वहीं तहीं देख ली लड़कवा। रुका, साइकिलिया खड़ी कर दे, चलत है। चला। ए सोनू, झिंगना कहाँ बा? ड्यूटी करत बा चाचा। तनी हेन्ने उससे मिला भैया। चला मिला दे। ए झिंगन, अपने बाबू से मिल ले। अरे सारे, तो हमसे 50,000 रुपया लेके लायक हमरे लड़का से दिहाड़ी करवावत है। अरे चाचा, एकर फंड बोनस पीएफ कटी ने। पीएफ नहीं, घंटा कटी। आए है जौन है कि ऐसे तो गाँव में कुल मिस्त्री लिया के आने, 400 रुपया दिहाड़ी देने। को मर्दवा, तोने कहत रहे हमार लड़का नौकरी पावा, ऐसे हम अपन लड़की बियाह करबा के मर्दवा नहीं तो।